अवधी लोक रंजन के दर्शकन का विवेक रंजन सिंह के नमस्कार है। भैया, बहुत दिन बाद एक वीडियो तोरे सबके बीच में लेके आवत ही, लेकिन ई वीडियो मा कोनो तेउराइन ठकुराइन के कहानी नाय बा। माफ करिहा, काहे कि बहुत दिन हमहू लागत है कि बहुत दिन बीचे में अंतराल हुई गया कॉमेडी ले आवे के। लेकिन हमार उद्देश्य सिर्फ कॉमेडी करब नहीं बा, बल्कि अवधी संस्कृति का, अवधी कला का बढ़ावबो है। तो वही दौरान हम एक वीडियो तोरे सब बरे चाहते ही कि छठ के महापर्व आई गया है। अब जैसे कि हर एक बोली भाषा के मनई का दूसरे बोली भाषा से प्रेम करे के चाहिए। तो छठ तो वैसे पूरब के त्योहार है, पूरब के देश में मनई छठ मनावत है, अच्छे तरीके से मनावत है, और खासकर ओकर जौन गौनई बा, उ बड़ी नीक लागत है आदमी के। ठंडी के थोड़ थोड़ मौसम रहत है, और एमा केवल मेहररुए नहीं बल्कि मनसेधुए बहुत अच्छे से एमा भागीदारी करत हैं। तो आवा एक छठ के प्यारा सा गीत तोका विवेक रंजन यानी कि तोहार सभे की तेउराइन के तरफ से एक गीत हम सुनावत है, सुना। आठ ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूप छन लागल केवार। आठ ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूप छन लागल केवार। ताही ऊपर चढ़ी सुतले हो दीनानाथ, बाझिन केवड़ दइले ठाड़। चदर उघारी जब देखले हो दीनानाथ, कौन संकट परल तोहार। पूत संकट परल हमार हो दीनानाथ, ओही ले केवड़ दइले ठाड़। ओ पूत संकट परल हमार हो दीनानाथ, ओही ला केवड़ दइले ठाड़। आंधरा के आँख दिहले, कोढ़िया के कयवा, अरे हँसत खेलत घर जाय। हो बाझिन के पूत देहला तू तो अदितनाथ, खेलत कूदत घर जाय हो। आठ ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, उपछन लागल केवाड़। बहुत सारे ऐसे प्यारे से गीत हैं जेका एमा गावा जात है। आप सबन का अवधी लोक रंजन के तरफ से छठ महापर्व के बहुत बहुत शुभकामना।